भूख लग गए, लाव खाई लेई दादा, ओकरे बाद फिर चली काटी। केकर फोन आई गए, लाव देखी तो। हेलो। दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा भैया, और का हाल चाल है? हाल चाल ठीक बाटे दीदी, मने ते भुलाई गए है का कि बिहान तिलक बाटे? आन कुल बहिन रहत ही, 2-4 दिन, 10 दिन पहिले शादी ब्याह के पहुंची रहत ही, और तू नाई आई अबहिन तक। मने रिश्ता उश्ता रखे चाहत हू कि नाई रखे चाहत हू हमन से? अरे ऐसे काहे बोलत है भैया? मने लास्ट घर के हमरे बियाह बाटे तहारी, तो तोहरे बियाह में नाई आइब? आइब, जरूर आइब। जरूर आइब, जरूर आइब कहत हू, लेकिन अबहिन तक देखाए नाई पड़ियो। हैं? और सबके देखी त गाँव मोहल्ला में बिटिया बहिन 10 दिन, 15 दिन पहिले शादी ब्याह के पहुंची रहत हिन, आ तू अपना है। हम फोन कइके तुहा होसावत है कि आओ दीदी, आओ दीदी। अच्छा, अच्छा भैया, ठीक बा, बुरा ना मान, हम आज के आजे आवत है तोरे जीजा का लइके, टेंशन ना ले। ठीक है दीदी, तब सौकेरे आइ जाए। हाँ, ठीक है, रखित है। हाँ भैया, ठीक है। का करबे करी, यही घर गृहस्थी में इतना व्यस्त होइ गए है कि हमें तो भुलाई गए कि हमरे भाई का बियाह दिन तारीख पड़ा बाटे। जब दिल दिमाग ठीक रहत है ना, त कुल नीक लागत है। हाँ, त कुल यादो रहत है। का करी, पियक्कड़ मर्द मिला बाटे, निकम्मा, पी के दिन रात खाली टुल्ल रहत है, टुल्ल, ना कमाए का, ना धमाए का। अब कैसे जाई नैहरे? साड़ी कपड़ा लागी नीक नोहरा कुल पहिने ओढ़े के। चली देखी कहाँ हईन, कहबे करी के जने लइबे करे कौनी ओर से। टिफिन उफिन चल के खाब घरे, पहिले चली बात करी कि हमें चल के साड़ी वाड़ी दिलावे, हमें जाए का नैहर। ई देखा निठल्लऊ के, सूता बाटे, सूता। सबके मर्दे हईन, कमात धमात हईन ई टाइम पे, आ हमरे एक जने हईन, पी के लोटत हैं, लोटत। ए, सुनत है हो, ए झिनकू के बापा। अरे, और, और, और डालो, और इतने में का पता चली साले? अरे, तू ज्यादा पिया था, हमरे में कम डालो था, और डालो, थोड़े, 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 थोड़े। डाल दो पूरा, पूरा डाल दो। देखा, जगते में तो खम्मा ढकलबे करत हिन, सूता हईन, उहो में खम्मा ढकेलत हैं। हे, मने सुतबे करबो दिनो रात? अरे उठो, काम बाटा तूसे। ए झिनकू के बप्पा। का हो रे मटकी, का चिल्लात रहत है हरदम, हरदम, हरदम हमें बोलावत रहती हरदम? का करी, तोहरे बिना रही नहीं पाई, ई ना तो तुम्हें बोलावा करी थे पियक्कड़ऊ। ए मटका, तोहार बाप भाई पियक्कड़, हम कौनी ओर से पियक्कड़ नजर आवत है? हैं? काम बोलो तू, काम, काहे बोलावत हू हमें? हम ये बोलत हई कि हमरे नैहरे में पड़ा बाटे हमरे भाई के बियाह, अब आज बाटे तिलक, तो हमें जाए के नैहरे, तो चल के हमें साड़ी कपड़ा दियाई दिया। अरे नाहीं बा पैसा वैसा, जनबे करत हू, एक पैसा हमरे लगे रहत नाहीं, उधार बाड़ी तो लइका हम आपन काम चलाइत है, और तुहा हम कहाँ साड़ी कपड़ा दियाई? जौन बाटे तू जौन हुआ पहिन के जाओ आओ, हमरे नाहीं बा। कैसन बात करत बाटे हो? नैहरे की कुल पाए ही नैहरे में पहिन के जाई? का करे दिए हैं तार बाप भाई, पहिने ही दिए ही ना, तो जा पहिन के। तुसे निठल्लो बतिये करब बेकार बाटे, जाइते बूढ़ा से कहब। मटकी नहीं काई, जब देखो तब साड़ी कपड़ा, साड़ी कपड़ा इनका घटा रहत है, मटको काई। ए अम्मा हो। का भा दुलहिन? हे अम्मा, नैहरे में हमरे भाई का बियाह पड़ा बाटे। भैया हमारे बहिने फोन किए रहा कि दीदी तिलक बाटे, आ जइबू नाई, और नाई अइबू तो हमार तहार रिश्ता खतम होइ जाई। अरे तो दुलहिन के रोके बाटे, चली जाओ अपने मर्दे के लियाई लो, चली जाओ। कौन मेर के मर्दे के लियाई जाई अम्मा, वन्हे ना लई जाबे जाबे, जाए कहीं तो हम ही अकेले चली जाबे। तो हे अम्मा, हमरे साड़ी नाई बाटे, तनी दुइ एक ठू साड़ी हमरे खातिर ले आवती तो उहे पहिन के चली जातेन। साड़ी नाई बाटे? हाँ अम्मा, नाई बाटे। अब दुइ एक ठू उहे नैहरे से पाए है, तो उहे पहिन के जाई तो नाई नीक लागत है ना अम्मा। तनी कोनो नाई ढेर पैसा के, कमे पैसा के आन देती, लेकिन आन देती अम्मा तो बड़ा नीक रहत। अच्छा ठीक बाटे दुलहिन, खाना खाई थे खाई ली, ओकरे बाद जाई थे बाजारे से ले आई थे साड़ी। हाँ चली जाओ अपने भैया के तिलकी में। ठीक अम्मा खाई लियो, हमहू नाई खाए ने, खेतवे में रहन, जैसे टिफिन खोले चलन तैसे भैया के फोन आई गए। हम कहना चली बतुआई ले, तब खाना खाब। ठीक है दुलहिन खाई लियो, हम लेके आवत है बस साड़ी खाई लियो। लाओ खाई ली जाई ले आई। अब नाई बेटउआ हमार लायकदार बाटे तो हम ही संभारे के पड़ी ना, का करी अब तब। का जनी कहाँ रह गई अम्मा, कब आई हैं, कब हम जाबे पहिन ओढ़ के, बहुत देर हुआ है। का बे बड़की जीजी, केकर नाश्ता काती हो? अरे छोटका हुए बूढ़ा का है, साड़ी आने गई ही, बूढ़ा भेजे है, जाए बाटे हमें नैहरे, हमरे भैया के बियाह बाटे, तो वो गई हैं बाजारे साड़ी आने, वहीं के राह जोहत है। ले छोटका। ए दुलहिन, दुलहिन, लागत है आई गई बूढ़ा। आई गई अम्मा, आओ, आओ, कब से राह जोहत है तहार। दुलहिन आई गई, बड़े तेज घाम बाटे दादा, बाहरे निकला तब पता चलत है। छोटका दुलहिन तू ही है, चलो ठीक है बाटे, दोनों जन खरती लेके आए है। हाँ, अपन ई में से देख लिया, पसंद कर लिया, ले लिया दोनों जनी। देखा दुलहिन लोग, ये हुआ दोनों सड़िया। हाँ, जौन तोहरे दोनों जन के पसंद हुआ, एक एक ठो ले लिया। अच्छा तो बड़की जीजी तनी देखी ता। हाँ छोटकी देख त कौन हमरे ऊपर नीक लागी, हमें वह दे दे पहिर ली हम। अरे दादा रे दादा, बूढ़ा जौन नीक नीक साड़ी लाही, सड़िया तो दोनों नीक लागत बाटे। यह मना कहत बा कि हम दोनों ले ली दोनों। कौन नीक लागत बाटे रे छोटकी, हमरे ऊपर कौन नीक लागी बता? का बताई मोटका, तोहरे ऊपर का नीक लागी, हमें तो दोनों पसंद आवे। का ऐसन करी कि हमें दोनों मिल जाए, ये मोटका ना पावे। अरे जीजी, हमें तो दोनों नाई नीक लागत बाटे। का जनी कहाँ से बूढ़ा उठा लई सस्ता सस्ता। साड़ी। या छोटका दुलहिन, सस्ता सस्ता नाई, 1500-1500 के साड़ी बाटे। जाबू बजारी में लइके लइके अइबू ना तब पता चली। इतना महंगा महंगा साड़ी लाए है और तू कहत बाटू सस्ता सस्ता। ए अम्मा, तू हमें दई दो, चाहे जौन, चाहे सस्ता हो चाहे जौन हो, हम पहिर लिए जाई। का जीजी, तुहू ना गवरान वाली बात करत बाटू? इतना सस्ता सस्ता और घटिया क्वालिटी का तू साड़ी पहिन के जाबू अपने भैया के तिलकी में, सब काव कही? जेका जौन कहे के बाटे, कहा सुना करे हो। मने बूढ़ा कहत ही 1500-1500 के साड़ी लेके आए है तो होई ना, कौनो हमें केहू देखावे के बाटे? खाली नीक नोहरा नया नया रहे बस, और हमें केहू देखावत नाई है। मोटकी ना बहुत ज्यादा ही सीधी बाटी, इनका तो हम अच्छे से फायदा उठाइब, घबराओ ना तू। हाँ, तब बूढ़ा ई हररका हमें दे दियो, और गुलबिया वाला दे दो जीजी का। अरे छोटकी, तनी हररका देखनऊ से बाटे तो वका हमें दे दियो, गुलबिया तू ले लियो। नाही जीजी, देखते हैं गुलाबी गुलाबी हम पहिरले हई, हमरे पास हरा कलर रहबो नहीं किया, हम इहे लेब, तू उ लियो के बाटे लियो तो ना तो ना लियो। ठीक बाटे, ले लियो तब तू हररके ले लियो, ला हम उहे ले ली दादा। हाँ, पहिन के एक दिन काम चलाओ बाटे, चलाई लियो। ले बड़की दुलहिन ले ले, गुलबियो तोरे ऊपर नीक लागी, ले ले। इसे भी इतना भी बेकार नाई बाटे। ई बुढ़ंची ना, जौन मोटकी मांगत ही तुरंते लाई के दे दिया थी। का वैसन करी कि बुढ़िया खाली हमार सुने और हम ही का कुल दिए। ई मोटकी खरती कुछ ना दिए, कुछ ना लावे। तो हमें कुछ ना कुछ अकड़म बकड़म करे के पड़ी। ई मोटका के खिलाफ ना षड्यंत्र हमें रचे के पड़ी। जानो बूढ़ा ना कौनो चीज ना लाव के दिए का, कौनो चीज। मर्द तो निठल्ला है ये बाटे पियक्कड़, बुढ़ियो नयन का करे, तब ये भाग जइहे घर दुआर छोड़ के। चला दादा, तनी आराम कैली, घमाई गयन घमाए, इतना तेज घाम बाटे। ए झिनकू क बप्पा हे। जैसे कहूँ जाइत है, वैसे मोटकी टोक देती। का हो रे, का हरदम बोलत रहत है, का? ऐसा लागत बाटे बहुत बड़ा काम करे जात बाटे, तू टोक दियन त कमवा नाई होई। हम नैहरे जात हई, हमें पैसा दे दियो, पैसा कुछ, कुछ पैसा दे दो, हम जाई। फूटी कौड़ी नाई बाटे हमरे, कहाँ से दे दी हम? नाई बाटे हमरे पैसा वैसा। जाओ, वहीं जहाँ धरे हो तहाँ लेके जाओ। का करी, हम ई निठल्ला मर्द से परेशान होई गए है। एक एक रुपया खरती हम तरस जाई थे, तरस। 10 रुपया जब मांग लियो कि लाओ जहरवा खाई ली, तो ऊ का हमें नाई मिला थे। का करी, हमरे किस्मतिया में का लिखा बाटे, हमरे कुछ समझ में नाई आवत है, कैसे एकरे साथे गुजर बसर होई। रोओ चाहे उखर पराओ, ए नाही तो चली हम देखी हमार कहूँ से जुगाड़ हुए, ठेका पे बैठ के दारू उरू पी, वहीं बिलबिलाओ। ए बड़की जीजी, कुछ परेशान लागत हू का? का बड़कऊ इतना चिल्लात रहीन जीजी? का बताई छोटका, जनबे करत हू अपने बड़कऊ के, कमाए धमाए के 1 रुपया नाई हो, दिन रात खाली दारू दारू पियतिन। मांगत रहन पैसा, कहे नैहरे जाई तो कुछ पैसा दे दे, कातिन नाई बाटे। एक एक रुपया खरती तरसा लेतिन, तरसा जानती हू। इतना महा महा हमार बरौनी होई गया बाटे, पार्लर में जाई का हम अबरो नाई करा पाई थे। हमरे यहाँ कुल मोछ जान गया बल्ली का कहालिन वका? हाँ, यू मोछिया ओछिया भी नाई, इसे छिलावली ने बुरवा खान। उहो कुल नाई कर पाई था, जिसे मोछ जाम गया बाटे हमरे। बताओ, अबरो करे के पैसा नाई बाटे हमरे, तो हम कैसे गुजर बसर होई हमारे? हे जीजी, हमार कहना अगर मनबू न, तो कौनो चीज के लिए तू तरसबू नाई, जौन सोचबू, कुल तुहे मिली। अब बात करती छोटका, कौन नौकरी उकरी हमार लगवावत बाटू? लगवा देती बहिनी, जाई चौथा बर्तन करतन दूसरे घरे ना, तो दुई पैसा हम कमातन, अपन खर्चा निकाल लेतन। का बड़की जीजी, तुहू ना बड़ी मुँह छोटी बात करत हियो। मने हमरे रहत तू जाबू दूसरे घरे चौका बर्तन करे? अरे इहू से बड़ा हम तुहे नौकरी दीत है। लेकिन न जीजी, ओकरे लिए तुहे नैहरे नाई जाए के पड़ी, तुहे इही रहे के पड़ी, तब्बे उ नौकरी तुहे मिली, नहीं तो नाई मिली। ये छोटकी, हमें पैसा के बहुत जरूरत बाटे, तो आज रही तो हमार नैहरे वाले पूछिए, नाई रही तो नाई पूछिए, तो हम नाई जाब नैहरे। ते खाली बताए दे कि कौन हमार नौकरी बाय। ए जीजी, सोचा, तुहे ई दुई कौड़ी के साड़ी के बजाय तुहे 5000 के साड़ी मिल जाए पहिने के, आय, और तुहे हफ्ता में तुहे पार्लर में जाए के मिले और नीक नीक खाए के मिले, जौन मन कहे तौन तुहे मिली, तो सोचो कितना अच्छा लागी ना। अरे छोटका, ऐसन होइ जाए ना तो कितना अच्छा होइ जाई। 5000 के साड़ी, हफ्ता हफ्ता में पार्लर, जौन मन कही तौन खाब, ऐसो आराम के जिंदगी जियब। तू जल्दी बताओ, बताओ छोटका, तू जल्दी बताओ कौन काम बाटे, कौन नौकरी बा? हम जरूर करब, चाहे जैसे करब, लेकिन करब। ए जीजी, कुछ ज्यादा काम नाई करे का बाटे, बस बूढ़ा के कुल बाती का तुहे उल्टा करे का बाटे, समझू? जैसे कोनो काम और होइहे ना, तो तुहे नाई सुने का बाटे, उल्टे का जवाब दिए का बाटे, ठीक है? तो यह काम बाटे, करबू तो ऐसो आराम के जिंदगी जीबू। बताओ। अरे छोटका, ई काव कहत बाटू? हम कैसे उल्टा जवाब दियब सासू अम्मा का? इतनी नीक हई, जौन मांगी था तौन लाए के दियत ही, लियत ही, हमार शौक पूरा करत ही, तो तू कहत बाटू कि उल्टा जवाब दी, उनका काम ना सुनी। ई कुल करे से के हमें पैसा दियई, हैं? हम देब हमारे जीजी, हम देब। अब पैसा जौन तहार नौकरी के मिली तो मिलबे करी, बोनस भी देब तुम्हें, बोनस। नहीं, नहीं, छोटका, हम ई कुल काम नाहीं कर पाइब, बिल्कुल नाहीं कर पाइब। ठीक है, तब एक एक पैसा के लिए तरसो, हाँ, वही पियक्कड़ मर्द के संगरी रहो। मर्द तो निकम्मा हइये है, 1 रुपया ना कमाए का ना धमाए का, खाली पिए जानत है। तू इतना बढ़िया नौकरी ठुकरावत बाटी तो ठुकराओ, हमें का करे का है। का बताई, बड़े दुविधा में पड़ी गन। अब आपे लोग बताओ भैया बाबू लोग कि हम ई नौकरी करी कि ना करी। पैसा का तो सख्त हमें जरूरत बाटे, कितना हम बूढ़ा का आगे हाथ पसारब। नाहीं हमार मर्दो ओह लायक नाहीं बाटे कि हम ना कुछ करी, हमार मर्दा करी तो पूरा होई। कइ ली था हम ई नौकरिया। छोटका, हमें ई नौकरी मंजूर है। ठीक है जीजी, तब देखा तहार दसों उंगरी ना अब घीये घी में रही, समझ लिहू। ठीक है जीजी, तो हम चलित है। हाँ, याद रखे रहू तुहें काव करे के बा, ठीक है? ठीक है छोटका। सैया सवर के से गोर लगे देवरा, धीरे से चिपके तो चोर लगे देवरा, होली में गाल छुके गोर लगे देवरा। आहा, सैया सवर के से गोर लगे देवरा, चोरी से चिपके तो चोर लगे देवरा, होली में गाल छुके पैर लगे देवरा। ठग्गन का पतुआ देख के आवत है, बड़ी सुंदर पतुआ बाटी। बड़ी तेज घाम बाटे, प्यास लाग गल, दुल्हनिया से मांगी पानी और पी। बड़की, ए बड़की। का बे अम्मा? दुल्हन, तनी एक लोटा पानी दे देतिउ, बड़ा तेज से प्यास लाग है। अच्छा अम्मा रुका, हम लेके आवत हई। पतोहिया तो हमरो नीक है, जौन कहा तौन एक्के दाईं सुन लेथी। आई बड़की तो हमार कुछ ज्यादा ही अच्छी बाटी। हाँ। बूढ़ा, लो जग ले आए है, जाओ नल खूब चलाए के ठंडा पानी निकाल के ले आओ, अपनो पी लियो, आ हमहू पी ली। अरे बड़की, ई का कहत बाटे? मने ते हमार पतुआ हो कि हम तोर पतुआ होई? हम जाई नल चलाई के पानी लेके आई तोहरे खाती, आ हमहू पी? तोसे हम कहेन है ना? ए बुढ़िया, पतोहिया का अगर पानी पियाई देबू तो कोमिलाई जाबू का? हैं? जाके लेके आओ पानी खूब नल चलाई के ठंडा ठंडा, हमहू पी। रील बनावत रहन, बनावत बनावत थक गए है। उठा। भांग वांग खाए का रे मोटकी? हैं? भांग वांग खाए बाटे? मारब पसुल्टी जाबू। चली हम नलका चलाए के ठंडा पानी एन्हे खरती लेके आई। कौन मेर जबान लड़ावत बाटी देखा? ई जग लेके जात बाटियो कि नाहीं जात बाटियो पानी आने, ई बताओ। नाहीं जाब रे मोटकी, नाहीं जाब हम पानी आने। पानी लेके हम आई तबे ढकेली है। ऐसे तू नाहीं मनबू, रुक जाओ। बूढ़ा टूढ़ा ढकेल ले ठंडा पानी, ठंडा पानी पीहैं हमरे हाथ है। अब्बा पानी नाहीं, आग दे दिया तू, अब्बा पी लेबू। अरे माई रे माई, मार का अँखिया दिदवा फोड़ दीस मोटकी। अरे दादा रे। अरे अम्मा, ई का होई गए? ई कैसन मग्गा का तोरे मुँह दे मारे बाकी है? अरे बाप रे बाप, अम्मा, अम्मा हाँ। ए अम्मा, ई कैसे तार दशा होई गए? ई के कीस अम्मा? अरे छोटकी का बताई, अरे वो बड़की, बड़की वसे कहन तनी एक लोटा पानी दे दे, लइके आए, कहती है ले जा नलका से चलाई के ठंडा पानी हमहू दे दे, अपना पी लियो। मना कइ दिहन, तो वो जगह से हमें दई मारिस, मार के भाग गए। हाय रे बाप रे बाप, इतना उनका हिम्मत कि बूढ़ा के ऊपर वह हाथ उठाई दी दादा। ए अम्मा, हम कहाँ चली गए रहन? हमसे नाहीं मांग पावत रहियो, हैं? उ बड़का से काहे मांगियो है? जब देखो तब बड़का बड़का किए रहती, आज बड़का अगुवाई दी तू है, अगुवाई दी कि नाहीं अगुवाई दी? ए काती दुलहिन, अगुवाई देबे कीस अम्मा। आज के बाद जौन काम लागी कुल हमसे कहियो बूढ़ा हमसे, ठीक है? ठीक है दुलहिन। लाओ हथवा, देखी कहाँ लाग बाटे, लाओ, तनी भर मलहम पट्टी कई दी, लाओ। अरे बाटी, अखिया पूरा लाल होई गा है। लागत बाटे, बूढ़े पे सहारा ही हमार छोटकिया बनी, उ मोटकी नाई करी हमार। सोचे रहन बड़की हमार करी, लेकिन नाई लागत बाटे। हाँ, छोटका दुलहिन, हम तो खुश होई गन तोहरे वत्थू से। ए दुलहिन, आ देखो ये पाउजी हुआ है, निकाल के अपने गोड़वा में से तुहा दिया थाई। हले धई लियो, जे हमार करी, तेका हम दिया भाई। ले दुलहिन, लिया। लाओ बूढ़ा, लाओ, उहे तो हम चाहत है, लाओ। अच्छा दुलहिन, हम तनी आराम करे चाहित है, हम आराम कइली, जाओ तुम कुछ काम धंधा हुआ तो आपन कइ धइ लिया, जाओ। ठीक है अम्मा, तू आराम करो। ले बड़की जीजी, 1000 रुपया बाटे, 1000 रुपया तोहरे कामे का है, आ काम के तुहरे ना हम 500 रुपया दी थे, अब 500 रुपया बोनस, 1000 रुपया। हाँ, 1000 रुपया? इतनी छोटे से काम के लिए हमें छोटकी तो दिया है। अरे बड़की जिज्जी, आगे आगे देखा हम तुम्हें केतना केतना दीत है। लिया पकड़ा, लिया। ए छोटकी, ते जैसे कहबे हम वैसे करबे, वैसे खाली ऐसे बोनस के साथ साथ में हमार पगार दियत करही बस। ठीक है, तो हम चली था आराम करे, बहुत थक गए है, तू कइ लो भले। हाँ छोटकी जा। ए अम्मा, एक महीना के दिन ओराई जात बाटे, बड़की जिज्जी एक ठो गिलासवा यहाँ से वहाँ नाई करत बाटी, कुल काम हमें करे के पड़त है। यहाँ तक बहरवो कमवा जौन करत रही उहो नाई करत बाटी, हमें घरो बहरवो कुल करे के पड़त बाटे। अम्मा, हम थक जाइत है। का करी दुलहिन, ई मोटकी से हमहू परेशान होई गा हई। बताओ, ओहि दिन हमरे ऊपर हाथ उठाई दिहिस, ओकरे बाद में फिर न कौनो काम धंधा करत बाटी। इहे मना कहत बा कि अपने धन जायदाद से ओका बेदखल कइ दी, बेदखल। तोहरे नावे कुल लिख दिए, लिख, इतना रिस लागत है। अरे दादा रे दादा, हम तो उहे चाहत हई बूढ़ा, कुल हमरे नावे लिख दिया, लेकिन कब और कहिया? हम तो कहत हई अम्मा कि लिखी दिया हमन के नावे। वैसे भी एक ठो तार बेटवा बाटे, उ पियक्कड़े बाटे, उ तोरे बुढ़ापे तो सहारा बनी नहीं। के कुल दूनो परानी ले लीहैं। सही कहत बाटू दुलहिन, हमरे ना रहे के बाद ना तुहरे दूनो परानी जिए ना दीहैं, पियक्कड़वा और मोटकी। का रे ए अम्मा। का बे बेटवा? हे अम्मा, सबके गाँव मोहल्ला में सरसों कट के घरे आई गए, खाली आपन खेत बचा बाटे। मने आपन खेतवा सरसोईया कटाई वटाई कि नाई कटाई? काहे नाई कटाई बच्चा, काहे नाई कटाई? कहिया तब कटाई अम्मा? दूनो पतोहियन के लियाइ ले और दुइ चार मेहरारू और रख ले, जाए के कटवाई गिरवाई देते अम्मा। जनबे करत है हमें टाइम नाई मिलत है। और भैया क भी कुल कौनो काम से मतलबे नाई रहत है, वो पी के यार भर लोटा रहत हिन। हम अकेले केतना काव देखी रे अम्मा। हाँ, हाँ रे बच्चा, समझ सकीत है। अब्बे चली था हम, कौनो मेहरारू दुइ चार ठो हियर लीत है और दूनो पतोहियन के लिया लीत है। हाँ, सरसों आज कटाई गिरवाई दिया हम। हाँ अम्मा, तनी कराई लो खेतिया बरिया, का करी, हमें ऑफिस में इतना काम रहत है कि हमें छुट्टिया नाई मिलत है, ई कुल ध्यान दियावे का है। तू भैया हिन, उन्हों नाई ध्यान देतिन, का बताई। अच्छा बेटवा, तू टेंशन ना लिया। सलोनी पापा, तू अपने काम पे ध्यान दियो, खेती बाड़ी पे ध्यान ना दियो। खतम अम्मा, तोरे भरोसे हम छोड़ दीत है, अपन कराओ धराओ, हम जाइत है ऑफिस। हाँ बचवा, जाओ, जाओ, जाओ हमार बचवा, तू ही तो एक ठो हयो कि घर दुआर देखत हो, खर्चा बर्चा देखत हो, हमहू के देखत हो, और दुई परनिया तो एकदम निकम्मा है, निकम्मा, कत्थू लायक नाई है। अम्मा, चलित है। ए दुलहिन, हम तो कहत हई ना कि जाई के हम मोटकी से कहित है कि जने जाबे करे उहो खेतवा में करावे। एक बार बोले से का होत बाटे, जाई बोलबे करी। हाँ, हाँ, अम्मा जाओ, जाओ देखो बोल के, जाए तो बढ़िया बाटे, चले वनहु कटाई लेती। ठीक बाटे, देखी कहाँ बाटी, जाई बोली। ई देखो मोटको के, सूतत बाटी, नींद पूरा करत ही। इनके दुई परानी के कौनो घर दुआर से लेना देना कौनो मतलब नाई बाटे। वो छोटका पतुआ बेटवा हमार खाली बस ठेका उठाए नी घर का। ए मोटकी, मोटकी, का हो बूढ़ा, का चिल्लाती हो? अरे मोटकी, तोका सूते के अलावा और कुछ देखात है कि नाई? न ते घर में कौनो काम कर, न बाहरे कर, खाली आए बाटू सूते, हैं? सूते सूते से काम चले वाला बाटे? अरे काम धंधा नाई करबू तो निकाल देब घर में मिसी। एक तो तहार मर्द पियक्कड़ एक काम नाई करत, और तू एक ठू मन बढ़वन जात बाटू, तू एक काम नाई करत बाटू। अगर नाई करबू तो ई घर से बेघर कई देब तोहरे सबके, समझ लिहू। अरे चला बूढ़ा, बेघर कई देबू। अने खाली एक ठू बेटवा पतुआ खाली लइके आयु, हमरे सबके का ऐसे पाए रहिउ का? बेघर कई देबू, हक से लियब हमरे सब ई घर में। मोटका, हक से लेबू तो हक से करबो भी करब। चलो खेते में सरसों कटाव बाटे, चलो छोटकियो तैयार बा, तुहू तैयार ही, दुइ चार मेहरारू और तैयार कइ दीत है, चल के सरसों कटाओ, चलो। सरसों आ हम जाब काटे? बिल्कुल नाई, बिल्कुल नाई जाब। इतना महंगा महंगा हम फेशियल कराई थे, मने तनी भर देखे लायक भयन है, हैं? तनी भर हमार गाल वाल चिक्कन रहा है, तो चली हम अब घामे घामे सरसों काटी। चली जा बूढ़ा यहाँ से, नहीं तो अब उठा लेता टेंगरी फाड़ दिया, भाग जा यहाँ से। बड़की जौन हीरोइन बनत बाटू ना मोटकाओ, तू अब बताई थे तुहे, नहीं तो सीधे कायदे से चल चलो खेतवा में। तो कहते चली जाओ, अपन हड्डी गोड्डी बचावे चाहती हूँ, नहीं तो बहु मुक जे धई खाए। चल रे मोटकी चल, काहे तैसे फटियान है, चलते नहीं। नहीं मनबू तू ना, नहीं मनबू, रुक जा। ए बूढ़ा मारो लिया, कहाँ जातू, कहाँ जातू भाग के बुढ़न चा, कहाँ जाबू तू भाग के? अरे छोटकी दुलहिनिया बचाओ, बचाओ हमें। अरे ए बड़की जीजी छोड़ा, छोड़ा बूढ़ा के छोड़ा, ई का करत बाटियो? कल एक लेके चली जाने ना तब मार रहा बन्ना बुढ़न चौक है। जब देखा तब आवत ही मुँह उठाए उठाए के, चलो ई करो, ऊ करो, हम ना करबे कुछ भी। ना करो, ना करो कुछ, लेकिन छोड़ा, छोड़ा बूढ़ा के छोड़ा। समझाई ले बूढ़ा के अपने कि हमसे कोनो काम ना अरुआवा करे, एका जान ली है। उठाओ, उठाओ अम्मा, उठाओ। उठा, उठा के बेटा पे, लेटा बेटा पे। अरे दादा रे दादा, तू दी हड्डिया मारी के। अरे मोरे माई। आय अम्मा, इतना तू पतोहे खाते बड़की मार खात बाटू, तब तोरे आँखी का पट्टी नाई खुलत बाटे कि तोरे बुढ़ापा पे हमर ही करब, हमर ही, अन्ने नाई करी है। हाँ, अगर कहूँ मर मराई गई हुई बिचम तो हमन के एकदम जीना हराम कइ दी है। कहत हई कि लिख पढ़ दियो, लिख पढ़ दियो, जौन घर दुआर खेती बारी बा कुल हमन के नावे। छोटकी, बोलाइ ले, बोलाइ ले, जे कभी बोलावे बाटे नेकपाल वाल के, बोलाइ दे, हम आजे साइन कइ दीत है। जतना घर दुआर, खेती बारी, धन दौलत कुल बाटे, कुल तोका दइ दीत है, दइ दीत है। मालूम होई गऊ, नाई करी, नाई करी हमरे बुढ़ापा पे। सही कहत है, हम मर वरी जाब ना, तो तोहे लोग के जीना हराम कइ दी है, पियक्कड़वा और मोटकी। हाँ, बोलाइ ले। ठीक है, मत हम फोन कइ दीत है नेकपाल का, आवे कुल के कागज पत्र लेके आवे, और कुल पे तू साइन कइ दे, और हमरे नावे लिख दियो। हाँ, हाँ, बोलाइ ले, बोलाइ ले। हेलो, हाँ भैया, राम बहादुर, अरे हम, हाँ, हाँ, समझ गए हो? हाँ, उन्हीं घरा से बोलत हई। हाँ, तनी पेपर वेपर पे साइन वाइन करावे के रहा, खेती बारी, धन दौलत और ई घर दुआर पे। हाँ, कुल हम बूढ़ा हमरे नावे करत ही। तो कब तक आवा जात बा? ठीक है, आओ। 1 घंटा में? ठीक है, ठीक है, आओ। कुल धन दौलत, खेती बारी, घर दुआर, कुल अपने छोटका बेटवा पतोहे के नावे लिख दिहन, लिख दिहन, जीव नी चिंता होई गए। हाँ, हमरे मरे धरे पे हमरे बेटवा पतोहे का इन्होंने पियक्कड़वा मोटके परेशान ना करे। ई नाते, अरे बाप रे, पूरा दहिया जैसे टूटत बाटे, टूटत। बोलाई छोटकी दुल्हनिया का, तनी तेल लगाई के सारी दिया है। छोटकी, ए छोटकी। जब देखा तब बुढ़िया छटकी, छटकी कई के जान खाए रहा थी। हाँ, एन्ने बुढ़न चौक अब हम ना झेल पाइब। अब एनहू के यहाँ से खदेरे का बारी आई गया बाटे। हाँ, वैसे भी घर दुआर तक कुल हमरे नावे होई गवा। हाँ, कोनो टेंशन नाई बाटे, एनहू के यहाँ से खदेरी था। दुलहिन, ए छोटकी, अरे बच्चा तनी सार मीज देती, बहुत पिरात बा देहिया भर। आवत है बुढ़न चो, आवत है तोहरी लतवा से कचर कचर के सार के तोहर दर्द दूर करी थे। बूढ़ा मारो नहीं का, जब देखो तब छटकी, छटकी। 2 दिन, 4 दिन सेवा पानी का कई दिन, कपारे बैठ गई बूढ़न चाव। का हुआ बूढ़ा, सुकून से रहे देबू कि नाहीं रहे देबू? हैं? जब देखो तब छटकी, छटकी किए रहती हूँ। हैं? हमरे नाहीं आराम आराम करे देबू कि नाहीं करे देबू हमें? अरे दुलहिन जाओ, आराम आराम करो। तनी भर ना हमार देहिया बहुत पिरात बाटे। तनी तेलवा लगाई के सार मीस देती हूँ, त हम तनी सोई जातन ना, तब दर्दिया कम होई जात। चलो नहीं अब्बा, आग धई देत तोहरे ऊपरा। अब बरी जाबू बुढ़ंचा नहीं के, दन से जीव कचुआई दिए बाटू। एक काम करो, बोरिया बिस्तर ले लो और निकल जाओ हमरे घर से, हमरे घर से निकल जाओ बूढ़ा। का कहत रहे चटकी? तुम सुनती हो, उहे कहत हई। ऐसे काहे करत बाटी दुलहिन? घर दुआर, धन दौलत, जायदाद कुल तोहरे नावे लिख दिहन कि तू हमार सेवा पानी करबू, हमरे बुढ़ापा पर सहारा बनबू, आ तू हमें निकालत बाटियो। अरे बूढ़ा, तहार हम सेवा करबे? हैं? तहार हम सेवा करबे? अरे उ तो घर दुआर प्रॉपर्टी कुल लिखावे के रहे, ई नाते दुइ चार दिन तुहे मस्का पानी लगाई दिहन तो तू कपारे चढ़ी गयू, हैं? जात हूँ कि उठाई डंडा, डंडा से खदेर के तुहे मार के भगाई, हैं? केका डंडा मार के खदेरे के बात होत बाटे छोटका? आई गयू मटका ना, तू आई गयू। अच्छा किहू तू नहीं आई गयू। ई सास पतोह बेटवा के ना एक्के लागे घर से निकाली थे। तोहरे तीन का तीनों जनी ना ई घर छोड़ के अबहिने के अबहिने चला जाओ। काहे चली जाई? ई घर दुआरा पर हमार नाई हक बाटे का? आ तू मलकिन पुरकिन बनी है? अरे बूढ़ा मलकिन पुरकिन है, घर दुआर खेती बारी कुल उनके नावे बाटे। तू के हुआ तू हमन के भगाए वाली? अरे मटका ना, बूढ़ा, बूढ़ा ई घर दुआर खेती बारी के मलकिन नाई, हम होई, हम। समझियो, ई घर के महारानी और मलकिन हम होई। अब ई घर में जौन होई तौन हमरे मर्जी के ऊपर होई, हमरे वत्थु से होई, समझियो? त हम निकालत है तोहरे सास पतोह और तोहर मर्द। निकल जाओ ई घर से, निकल जाओ, गेट आउट। त के गेट आउट होई, अबे पते चल जाई। अरे पियक्कड़ू, कहा थई घर से निकल जाओ, निकल जाओ तोहरे सब जनी, ये कहा थई, समझो? हाँ, आ के जाई के ना जाई, ई ना हमें बताओ। बूढ़ा, अपन बोरिया बिस्तर बांधा, आ ये पियक्कड़ बेटवा, आ मटकना के साथे निकला, निकला ई घर से, चला। अरे गोरहर का जुल्फिया, तू ड्रामेबाज है ना, त तुहू से बढ़ के हम ड्रामेबाज हई, समझियो? तू का जानत बाटू, ई घरा दुआरवा, धना दौलतिया और पूरा जायदाद तोहरे नावे लिखुठा बाटे। ठेंगा, ठेंगा लिखा बा, ठेंगा। का कहत बाटू बूढ़ा? ठेंगा लिखा बाटे? हाँ हो, ठेंगा लिखा बाटे। समझियो? तनी अहरियन हमरे वरियन, हमरे वरियन मुआ करके बतुआ, त हम तुम्हें समझाई थे। याद है? याद है जब तू हमरे लगा आ रही हो, कहत रही कि तुम्हार हम नौकरी लगवाई दिया बे? तार नौकरी तो हम तब्बे मना कर दिए रहन, लेकिन फिर हमरे दिमाग में आए कि कुछ न कुछ दाल में काला है, तब्बे ये ऐसे करत ही, काहे ऐसे करत ही? तब्बे हम सोच लिए रहन कि तू कुछ गड़बड़ करे वाली हो, तब्बे तहार हम नौकरी ना मान लिया ना कि ठीक है, हम तहार नौकरी करबे। तू का जानत बाटी छोटका कि तोहरे ई जाल में हम फंस गए हैं? ना हम फंसन है और ना बूढ़ा फंसी है, समझियो? हाँ, हमहू और बूढ़ा मिलकर तुम्हें उल्लू बनायन है। छोटका दुलहिन, तू से पहिले हमारू बड़की पतोहिया आई, समझियो? हमहू जानी थे कि के नीक बा, के नाई नीक बाटे। हमार बड़की पतोहिया कब्बो हमें उल्ट के जवाब नाई दिए बा, तो उ हमरे ऊपर हाथ उठाई? तनी तू ललचही ना दलिद्दरिन हयू। अरे भाई के अंश मरबू ना, त कहूँ तहार ठिकाना ना लागी। किया, किया परी किया, समझियो? अरे हमार मर्दा नालायक बाटे, पियत खात कमात नाई बा, त एकर ई मतलब नाई कि तू ओहू का हिस्सवा मार लेबू, समझियो? अरे दुलहिनिया बड़की, ते काहे परेशान हुआ थे? अरे जे दूसरे खातिर गड्ढा खोदत है ना, उ खुदे गिरा था, खुदे। त जौन सोचे रही ना कि पूरा धन दौलत, घर दुआर, पूरा खेती बाड़ी हमरे नावे होई जाए, त होई, एक्के मनई के नावे होई, लेकिन एनके नाई, तोरे दुनो परानी के नावे होई, तोरे। हाँ। सही में अम्मा? हाँ बनवारी बेटवा, अब हम जान गए कि ये कितने पानी में बाय। नाई, नाई अम्मा, हमें भाई का अंश नाई मारे के बाटे, जेकर जौन हिस्सा में आई, उहे ओका मिली। और अबहिन कौनो बाट बखरा नाई होई, जौली कपना आयु, तौली की एक परिवार रही सब साथ में। हाँ, गलती तो सबसे हुआ थे, एनहू से गलती होई है, अगर माफी मांग ली है तो माफी दे दिया जाए, लेकिन ई कहो कि पूरा अंश हमरे मार के बैठ जाई, तो नाई मारब। देखे रे नकचढ़िनिया, देखे हमरे बड़की का कितना अच्छा सोच विचार बाटे। एठू तू रही कि भाई का अंश मारे के तू पूरा हड़पे चाहत रही। एठू ऊ बाटी, हम सामने से ओकर कहत हई कि तोरे नावे कुल लिख दे, लेकिन ऊ मना करत बाटी। अब बता, तोरे और ओकरे में कितना फर्क बाटे? बोल, कितना फर्क बा? अरे हमारे सासू अम्मा, बहुत फर्क बाटे, बहुत फर्क बाटे। हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम बड़की जिज्जी खान कब्बो नाई बन पाइब, कब्बो नाई। हम अंधविश्वासी होई गए रहन, खाली अपने बारे में सोचत रहन, अपने बारे में। सासू अम्मा, हमें माफ कर दियो। ए नकचढ़िनिया, केहू से माफी मांगे के बाटे तो जाई के अपने जेठान से मांग, जेठान से, जौन इतनी अच्छी जेठान के साथे तू इतना घात विश्वास करत रही। हाँ सासू अम्मा, हम बहुत गलत करत रहन, हम तो माफी मांगे लायक नाई है, हम नाई है सासू अम्मा। बड़की जिज्जी, हम तोरे गोड़े गिर के माफी मांगी थे, हमें वैसे की तो माफ कर दिए, हमसे बहुत बड़ा गलती हो गई, बहुत बड़ा गलती हो गई जिज्जी। उठ, उठ, कौनो बात नाई, इंसान से ही गलती होत है, लेकिन आइंदा अइसन ध्यान दिहू। हाँ, अइसन कब्बो ना सोचियो कि परिवार तूर के हम खुश रहबे, अइसे नाई। जौन सबके साथ सुख शांति मिलत है ना, उ अलग अलग में नाई मिलत है। और भाई कान से तो बिल्कुल नाई मारे के चाही, ठीक है? उठो। हम मुँह देखावे लायक नाई है, कौन मुँह लगाई के हम नजर मिलाई बड़की जिज्जी, कौन मुँह लगाई के मिलाई? हमें माफ कइ दियो बड़की जिज्जी, हमें माफ कइ दियो। हाँ, हाँ, छोटकी, माफ कइ दिहन, माफ कइ दिहन। चल, चल, आ, चल, मिलके खाना पानी बनावा जाए, अच्छे से रहा जाए मिलके। आ, चल। ठीक है जिज्जी, चलो।